अपने बाबू कहा थी कब्बे से बात शादी करा रहा, शादी ना करावत है, 2-3 साल होइ गया। आज अगर शादी न होई सब ना, 21 साल तक तू कूद के मर जाबे। ए लौंडे, कहाँ, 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 काहे कूदत हा? यार, हमारे बाबू शादी ना करावत, हमारे शादी करे बहुत मन है। अरे यार, जौन जौन लौंडा, मतलब, बियाह न करिए, का करे भैया, जान दे देबे? का करी? इतना देखा था, 25 साल के होइ गई, हमार शादी ना करावत था। हमसे समय साथ वाले पढ़े पढ़े वाले चार चार के लेला टहरा था। का चाहत हा तू, चार के देला लेके टहरबा का? हाँ। शरीरियो ही लायक लागत है। शरीर देखा था, तू शरीर बनी जा का, शरीर है ना यार। चला तोका तोरे बाबू के लगे ले चली, तो आया तो अटक के मारे, हमसे नहीं मतलब है, गाँव घर के लड़के हैं तो लिए। चला बताई। अरे चला यार। तोहरन बात चलते नहीं, चलित ना। तोहरन बात चलते नहीं, तुम अपने बाबू कुछ ना समझी, जान ला। हाँ, चला। गाँव काका। हाँ बच्चा। तोहरे लड़को आया? अरे यार, का गाँव वालन किया? अरे हम पहुँचत रहे ग्राम समाजी है। चुप रहा यार। तो दादा, यह सुने के बाद क्या हालत? एके बियाहवा काहे नहीं करावता? एके बियाहवा कराए दी। ये कमाए खवाए। ये कमाए खवाए, बतावा भाई, जो हम खानदान के कूद जाते हैं, इनका बच्चा होता है, पहुँचे ना। अरे मर जाए दे होते सारे के। देख ला, हमरे बाबू ऐसे आई समझात रहे मारे यहाँ। सर, तो कई साल के बाद आज जौन मेहरबान बा। भैया, का करबे, आजकल के कलयुग चलते हैं। कई साल होए होए? अरे, 25 साल के होइ गया है भैया। हाँ, तबे तो यार बहुत छोट है। बहुत छोट है ना? अरे, का 60 साल की उम्र में बियाहवा करबे इनके? अरे यार भैया, कम से कम 30-40 साल के होइ जाए, बियाह करी, कुछ कमाए पहले। नहीं, नहीं, ऐसा बियाह है के कि नैहरो से मेहररुआ दुई लड़कियां लेके आए। नहीं, हमरे बाबू चाहता है हम बुढ़ा गई तो हमारा सदिया हो। उहे, उहे, जाने? अरे यार, हम एकर नहीं सोचत है बेटवा यार, बुढ़ा जावा तो बियाह करता तो का करब, मेहररुआ के तोहरे हम। तबे तू कहा था, 30, 35, 40 साल, 40 साल में मने बुढ़ा गया था। शादी करे मरिया 23-24 साल शादी कर दे चाही। अरे तोका कमाए के चाही, कमाए के खाबे, कमाए के लौबे ना। दिन भर दारू पीबे, जौन कमाए के ले आई, वो ले जा, बुला गया ना भैया। किया हो, किया हो तो। हमका लागत है, जानता है? हाँ। बियाहवा तोहार यह भी न करवइया है, जानता है, 40 साल की उम्र में कि दोनों जने मजा लिया, हमका लागत है। अच्छा। ये बुढ़वा बहुत हरामी है, एक काम कर भैया, तू कूद के जान दे दे, ज्यादा ठीक है। नहीं, हम कूद के ना जानते। हाँ। चलती लौंडे भगा लेंगे। का रे सारे, इहो गुण है का तोरे में? मेरे अंदर बहुत गुण है, हम जनवाई ना है। अरे तो सार बजर सीने रहा। ए भाई, चला तोरे, हम तोरे बाप से मिला देते। काका हो। हाँ। हम समझावत समझावत भाई हारी गए। तो हाँ बेटवा आया यार भाई, अब जौन मन कहे करा और का बताऊं। अरे यार भैया, हाँ। अब कमाई अकेल, हाँ। एनहू ससुर खवाई, हाँ। इनके मायू खवाई, हाँ। आ जौन बीस के लगाओ, वहू मेहररुओ कमाई खवाई। अकेले अटक के मरे कहा, बतावा का करी? एक बात हम बताई बाबू। हाँ बेटवा। एक दिन तू सोया, एक दिन हम सोया। अरे भाग, हे भाग। बस यह दिन रहा। ये तो हाँ, बाप पूत के घरे के मैटर आ, समझा भा, हम ना। बेटौना तो छिनरा बा, बकवास आर बज। अरे, अरे, चला, बेकार है इनका सबका समझाओ। अरे सारे अरे जान ले बेकार है।